बहिनी, कल्हिया हम पहुँची गएन काशी बनारस कहिया, अउ हुआँ गएन देखेन, तुहसे बताइत है ललका, हुआँ जवन भाव भजन, जवन भाव भजन पंडित सब करइ, मना सुनि के गदगद होइगा मंदिरवा मइहाँ। अरे एक बाजी चलतिउ नाती पूत पतुआ सब भुलाइ जात, खेती बारी के, खेती बारी में ही माया जाल मा बाझ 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 ललका तू रहि जात हू। कहूँ न जाओ न कहूँ आवो। हम तो बुढ़ऊ से अपने कहेन और जुरते हमार बुढ़ऊ कहिन कि चलो। और गए हुआँ लइके, अब देखेन हुआँ मंदिरवा जवन बढ़िया बढ़िया पूजा पाठ कुल हुए। तब का करी वो जीजी, हम्मे हमार मर्दो वैसे, हमार सास ससुर सब वैसे हैं। हम्मे घर से बहिरे केहू निकरे के ना सोचिहैं, वही काम, वही काम, पेले रहो, पेले रहो। रात दिन बुढ़िया उधर भतार काटी गोहराई, मर्द उधर नास काटा हरदम गोहराई, और बुढ़िया भतार काटी तो हरदम दवाई में पानी चाहिए। अब जीजी, जब यह बुढ़वा ना हुवत जीजी, तो तुहसे बताइत है कि हम तो बुढ़िया के ताकित ना जीजी, लेकिन बुढ़वा के नाव जगह जमीन सब बाटे, खेत पात, घर दुआर सब है। हरदम धमकी दियत है, हरदम धमकी दियत है कि भाई पटीदारन का लिखियाई जीजी। अब यही के लाने जीजी, बुढ़िया का हमें बहुत डराए के परत है। कुल त्यागिया हन जीजी, अंदिर मंदिर नैहर सासुर सब त्यागिया हन, का करी जीजी? तो ऐसे जात ही हम निस्वस निस्वस रह जाब जीजी, हमार कुल जगह जात आवत ही। जीजी के पूतो भतार सब निक, हमार तो मर्दे बुबुआई बुबुआई दौड़त है, नास काटा मारे, जैसे कुछ कही त अपने जू कई बात ऐसे ही मारे दौड़ी जीजी। अरे हमारे जीजी, हम का करी? बुढ़िया जैसे ही कहूँ तैयार हुआ, तैसे कुछ ना कुछ बहानवा बनाए ली बहिनी। यही मेर के वके पेटवा झूठे कैसे मार पेट झरे लाग। दौड़ दौड़ लेटरिन में जाए, लेटरिन में से आवे, आवे जाए, आवे जाए, लगाया रहे। गई बिछौना पर बैठी से, पता नहीं पिरान, दौनाई पिरान, बिछौना पर बैठ के कइ लिहिस। अब जैसे ही झोरा पन्नी लेके निकरन, तैसे ही मर्द हमरे आए दौड़ा दौड़ा, कहते, "कहाँ जाती हो?" अम्मा के इतना पेट झरत है, तू जाती तू का? अंदिर मंदिर लागे, नैहर सासुर लागे। हम कहन, हम जाबई चाहे जवन होई जीजी के साथे। नास काटा लेके डंडा मारे दौड़ा हम्मे कसी कही। कहीं के छोड़ के जो कहूँ तो चली गई तो तुहा तो मात मात दिया तू डालब हम। आओ जीजी, तुहसे बताइत है, बुढ़िया मारा छीछा लियादर, मारा छीछा लियादर करे है। कहन रुको भतार काटो, काली संझक तो उनको हम बताई जाए तो दियो नहीं। न भतार काटो कौन पानी तो हम मजूरे कह दी तो खाना क्या है। भतार काटो हमें हरदम तपीन रहाथिन, हरदम तपीन रहाथिन। ओ बहिनी ललका, का करबो बच्चा, यही में ना बड़ी बड़कवा हुए, उन्हें ना बोला डांटा करो कुछ। 2-4 साल के मेहमान बाटी तो क्या अपने मर गई है। जायो आयो कोई जगह टहरो घूमो, का करबो, मर्दे पूते कहा माना करो, सास ससुर के कहा मानो, बड़ी बड़कवा ही करबो तो तू ही ठीक से रहबो बच्चा, उनके आशीर्वाद लागी तो बढ़बो, झुलबो, पौड़बो, ओ बच्चा ललका। इनके भतार काटो के देखो, या इन्हीं आने का गुण बतावे। अपना बुढ़िया वह लोटा थी घुमा मुते मा अपन नाई देख पावत थी, सोझे बुढ़िया दवाई नाई देती नहीं। आने भतार काटो आने घटे नहीं आव देखे। ए जीजी, अभी कुल माया जाल छोड़ो जीजी। जवन भाव भजन करो, जवन साथे जाए पुरनिया जुआवा पहिया, ई तो घर के भरम जाल लाग रहत है, जहाँ चार जनी बैठो, जहाँ खुट पुट लागे रहत है जीजी। लेकिन जवन बात बतवाओ, जवन साथे जाए पुरनिया जुआवा पर जीजी। हे बहिनी पुरवा, एक ठो देवी जी के गीत बहुत नीक जानित है, जो कहो तो गाय दी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मनो खुश होइ जाई सुन के। हाँ गाओ हमार जीजी, बड़ी बड़कवा ही, हमारे कवन पूछे वाली बात बाटे कि गाई कि ना गाई। मैं कन्या नादान पूजा करई जान्यो ना मैया, पूजा करई जानई पढ़िता बेटउआ, पूजा करई जानई पढ़िता बेटउआ, जना पोथिया बाँचे दिन रात, पूजा करई जान्यो ना मैया, मैं कन्या नादान पूजा करई जान्यो ना मैया, पूजा कर मैं कन्या नादान, पूजा करे जान्यो ना मैया। पूजा करइ जानइ अहिरा बेटउआ, पूजा करइ जानइ अहिरा बेटउआ। पूजा करइ जानइ अहिरा बेटउआ। छेना दहिया चढ़ावे दिन रात, पूजा करइ जान्यो ना मैया। छेना दहिया चढ़ावे दिन रात, पूजा करइ जान्यो ना मैया। छेना दहिया चढ़ावे दिन रात, पूजा करइ जान्यो ना मैया। मैं कन्या नादान, पूजा करइ जान्यो ना मैया। मैं कन्या नादान, पूजा करइ जान्यो ना मैया। पूजा करइ जानइ बनिया बेटउआ, पूजा करइ जानइ बनिया बेटउआ। छेना लेउंगा चढ़ावे दिन रात, पूजा करइ जान्यो ना मैया। छेना लेउंगा चढ़ावे दिन रात, पूजा करइ जान्यो ना मैया। पूजा करइ जानइ पटहर बेटउआ, पूजा करइ जानइ पटहर बेटउआ। छेना चुंदर चढ़ावे दिन रात, पूजा करइ जान्यो ना मैया। छेना चुंदर चढ़ावे दिन रात, पूजा करइ जान्यो ना मैया। मैं कन्या नादान, पूजा करइ जान्यो ना मैया। मैं कन्या नादान, पूजा करइ जान्यो ना मैया। पूरा गीतिया। वाह जिज्जी वाह, बहुत नीक गायू जिज्जी, हमें बहुत नीक लाग जिज्जी। अब तो तहार रहनिया बहुत सुंदर लाग, हमें मन खुश होइगा। ऐसे जे एक ठो और गाइ देती तो बहुत नीक लागत जिज्जी। तुहसे बताइत है पुरबहा, हमार महतारी अतरा गुनी ही, अतरा गुनी ढंगी बाटी, ढोल बजाए लिहे, गाए लिहे, बजाए लिहे। भौजइवे कुल पुछिहैं, "मम्मी, या ई कौन मेर है?" हमार महतारी अतरा प्यार से बोलिहैं, अतरा प्रेम से बतइहैं, "ई बुढ़िया भतार काटी का कुछ बाटी, बहिनी के कुछ पूछबो तो ई बताई ना, हवा, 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 खाली नचबे करी।" और हमार महतारी अतरा प्रेम भाव अपने पतोहियन से करत ही, उन्हीं के तो सारा गीतिया हम सीखे अहन।